ए अम्मा। का है बहुरिया? कहित है अम्मा कि गर्मी की छुट्टी होइ गई लड़कन के, कहित है चली जाई नैहरे। और एक दुइ महीना रही, आम वाम होइ जइहैं तो लइके अइबे करबे तुम्हें खातिन। अच्छा। हाँ अम्मा। हरे राम रे, जइहो नैहर। अच्छा, नैहर नैहर करे हो, कबे खटाई अचार लइके आई हो आम? कबे लइके आई हो कि अबे जइहो तो लइके आई हो खाली? काहे अम्मा, लइके तो आइत रहन, सिरका रहते नहीं तो मैं तो का लइके आई, अचार खराब जात है, नहीं लइके आइत। हरे राम रे, वह एक जौन पौवा भर के डब्बा में लइके आउतु है, बस वह अचार ले आउतु, बहुत ज्यादा लइके आउतु है का? पौवा भर के डब्बा में ना लाई का, पूरा एक जंगाल भर के लइके आई का? कहू का जंगाल भर के दई का तुमका अचार? काहे के ना दिया है? अम्मा बप्पा रही है, भाई भौजाई रही दिया है ना। हमें माई बाप ऐसे नहीं कि खाली बिटिया के सौंपे रहे, जैसे कि तुम तिनको हुआ तुम्हारे लिए फूली फूली फिर गए, दई दियो बिटिया का नैहरे भेजा दियो के ससुरे, नैहरे से ससुरे। हमेशा बिटिया बिटिया के नाम लेवा करतू है। काहे ना लेब बिटिया का नाम? हमार बिटिया है तो बिटिया लेब भैया नाम बिटिया के, और का तुम्हारा नाम लाई का? बिटिया के बिना दुबरी रहतू, बिटिया आ जात तो उनके लड़कन के दियाहो कपड़ा खरीद खरीद के, हमारे लड़कन के पुछियो तक ना। रोज बिस्कुट, टाफी, दाल मोट, जौन देखा वहे वहे कुराए रहतू अपने बिटिया के आगे। हमें पंचन खातिर सब धर खत्म हो जाता, काल आ जात हमें लड़कन खातिर। अरे तुम्हरे खिया काल आ जाए, हमें खिया काहे काल आवे? तुम्हरे नैहरे में काल आ जाए। हाँ, हाँ, हमें नैहरे में आ जाई। हाँ। और का? चली जाई अम्मा? नाही, कहूँ नहीं जाए, कहीं रहो घर हिन पर। अच्छा अम्मा, बहन छोटके कहा तो तुमका तुरंत भेजा दे, तो हमका ना भेजी हो। कहाँ भेजाए दई थे? कहा तो रही जाए जाए का, कहे भेजन है, कहे नहीं जा दीना, माना कर दीना, मान के बा। हाँ, लड़ी आई है। जब देखो तब नैहरे जइहैं। हमार बिटिया इतना बनावे के ना खवावे के, बस नैहरे भाग ले। हमार बिटिया आवार है, तीनों हमारी भागे तैयार है, जान ना दिया कहू का। रोटी तो बनाए के दई दिया है, रख दिया है, जरी बरी रख दिया है, जैसे बिलारी के पीठ। तो बना लेवा करो अम्मा, काहे बिलारी के पीठ कहतू है रोटी के चारी भूजी? बना लेबे, अलग हो जइबे तो देखियो तुमका पता चली। हाँ, हाँ, बहुत अलग हो जइहो। फिर एक रोटी बनाइहो तो पूरा गाँव भर में टहरी हो जाए, देखाइयो जाए, हमार पतोह नहीं बनाई थी, समहिन बनाए खाए ना रोटी, गाँव भर में लइके जइहो घूमे। हाँ, हाँ, यही तरह कहिबे, बनिहो ना तो कहा भैये, तुमसे नीक नीक बनाइब, नीक नीक खइबे, देख लिहो चाहे। कुकरी हो रही, जब देखो तब नैहरे जइबे, नैहरे जइबे, नैहरे से पेटे नहीं भरत। एक से एक पतोहिया रहती हैं कि जाती हैं नैहरे तो मारे चिल्लाए लगती, और ये चली जाती, इनके भाई भौजाई कुछ नहीं कहती। अच्छा तो आवे दी, अब की बार तुम्हें बिटियन का, अब की बार हमहू हल्ला करब, देखे हमहू चिल्लइबे, लड़ाई करबे तुम्हें बिटिया से। अच्छा चिल्ला तो बताइबे फिर तुमका। हाँ, हाँ, बतायो, लड़बे, का कइले हो? ज्यादा ना बोले बहिन, ना तो बहिन जुटाना पकड़ के बारब तुमका कसी के। आओ, आओ तो देखाई, आओ बताओ, मारो, बताई तुमहू का, हमहू मरबे। हमहू मरबे, जबान नीचे ना जाए, बस किट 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 किट, हमेशा चपा चपा बात काटे का आदत रहत है। कटबे बूढ़ा, का कइले हो, जतने कहियो वतने और लड़बे, जत्ता कहियो वत्ते और कटब, तुम्हार बात काटब, देख लोगे, देखी का कर ले तू, किट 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 मारे कहतू जाऊँ। अबे तो हम किट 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 करते, आवे दी तुम्हार बिटिया के तो बताई तो। हाँ, हाँ, बताए, बताए तो हमहू बताइबे। अरे तुमका प्रसाद दिए तिने बहुत। अरे जाओ, जाओ अम्मा, हमका पकड़ी ना पइहे तो का। हाँ, तो ये को पकड़ पाई, भागत भागत चली जात है। मोहे मोर बनइहो राधा, नाच नाच तुमको मैं रिझाऊंगी। राधा, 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 राधा। दीदी, का बनी सब्जी मा? ए दीदी, का होइगा? दीदी, काहे दीदी दीदी लगाए हो? काहे दीदी दीदी चिल्लाए हो? का है? कोनो काम है कि नहीं? का बोलो, का है? का है दीदी, काहे इतना टिन्नानी हो? अब टिन्ने आबे ना, बताओ। अत्ते दिन से गए नहीं ना पे नैहरे, अम्मा से पूछन तो कहती नहीं जाए, तुम कहिए रहा का है? अत्ते दिन से हमें नैहरे वाले अम्मा पप्पा सब जने परेशान है कि आ जाए, आ जाए, हमार बिटिया रास्ता देख रहे, मगर जान नहीं देती। और हमार भाभी आई है बम्बई से, कहीं आ जाओ, मिल जाओ, मिल जाओ, नहीं फिर हम मुंबई चली जाबे वापस। अब बताओ कैसे ना टिन्नाई हम, जो हम कहे टिन्नाई टिन्नाई ना। एक तो छोटकाई के उनके बिटिया के बर्थडे रहा, वही में नहीं जा रही बूढ़ा। सब धर सहेली हमें गाँव हुआ फाट पाई, मगर हम ही नहीं जा पानी बूढ़ा के वजह से। और यहाँ रह के हमें गुस्सा लागत कि नहीं, वो हमारे आदमी हुआ है दिल्ली में कमा रहे, घूम रहे ऐसी वैसी, या नहीं कि ये चले आई, देखी जाइए का हाल का नहीं। कहूँ थाने, दादर, हाजीपुर, रायबरेली, लखनऊ, सब जगह घूम रहे। और हुआ अभी हमें पते चौड़ारा मारत, हम यहाँ एक कमरा बंद होके जियो उबत कि नहीं उबत। अरे दीदी, अब हम का करी? हमसे कहे रहा का कि चली जाए, हम का तुम्हारी सास हइन का जो उनको भेजा दे तुम्हें नैहरे? हम खुदे पूछन दीदी, हमका नहीं जाए दीन। तुम्हारा तो अम्मा के आगे चलते नहीं, कोनो भी बोल देते, एकदम सत्य से रह जाते, चुप्पे रह जाते, कुछ बोलते नहीं तुम। हमें जौन बहुत लड़ी ले, लड़ ले, तुम तो हमारा सपोर्ट नहीं करतू है। बोले लगे तो एकदम महारानी हो जाई, शांत हो जाई है अपना। तो का कही दीदी, का हम उनकी अम्मा बन जाई का, जौन पटा पटा जबान लड़ा दई? अरे हम कहेन छोटका हमारा दिमाग खराब है, हमका पूरा चिल्लवा दी, पूरा मजाक उड़ा दी सी। कहता अपना जा, अपना जा, कौन तुम्हारा महतारी बाप का दियात, पौवा भर अचार दियात, कुछ नहीं दियात, पूरा एकदम दिमाग खराब कर दी। बूढ़ा तो अपना चली जइहैं उ लड़के अपने नैहरे रोज, तो उनका तो कौन नहीं रोके वाला। और का, बुढ़ा जाती हैं, बहिनी के चली जइहैं, बुआ के चली जइहैं, रिक्शा कई के चली जइहैं, पैदल चली जइहैं, हमका तो कबो जाए नहीं देती। अपना के दैया नहीं, अपना चली जइहैं उ लड़के। हाँ। अरे दीदी, तुम्हार भौजाई तो चिल्लात होई, वह कहत होई कि चली जा, भगावत होई हुआं से। हाँ, वो का बात भगावत है हरामिन कहूँ के। ए दीदी, देखन वहाँ किचन में पूरे टोकरी भरी के चुकंदर रखे रहे हैं। हाँ, का करिया तना चुकंदर के बच्ची, बुढ़ापी देर का तना नीक लागत चुकंदर। अरे दीदी, जनतू नहीं ना हो, रोज मिक्सी में पीस पीस के रस निकाल के पीती हैं। ए दीदी, कहे सबके इतना खून पीते तब हिनो अघात नहीं, खून बढ़ावे के पीछे पड़ी रहत है। हाँ, वही के पी के हमार पंचर के खून पीहे, फिर वही के बाद चुकंदर के रस पिए के। जैसे मच्छर चूसा करती खून। बहुरिया, ओ बहुरिया, तीनों मा से एक ठई आ तो हियाँ बाहर। ए दीदी, अम्मा बुलावती हैं, जा चली जाओ। हम ना जाब तो ना जाब, समझ लिहो, जाए क होए तो जाओ, नहीं तो ना जाओ। अरे भगवान दीदी, कसे बोलतू है? अरे जैसे सुनतू है वही तरह बोलित है, कोनो अलग नहीं कैमरा लगाए कान जौन सुनतू है ब्लूटूथ से। अरे अउतू कि नहीं? अरे सब्जी काटत है अम्मा। अरे हम सब्जी काटित है अम्मा। अरे जा, चली जा बच्ची। आ रहे ने अम्मा। जल्दी से खाना वाना ले आना, हाँ बहन है। उतनी देर से चिल्ला रहे ना, अबे तक खाना नहीं आवा। अब सब्जी न कटती है। अरे बिटिया, तुम ऐसे कैसे आ गए सुबेरे सुबेरे तो नहीं? नमस्ते अम्मा। ये टोपी उतार बिटिया, हमका नहीं अच्छी लागत, जैसे बैरान हसी बनी है, पता नहीं का बन के आई है। अरे परे रह दियो अम्मा, सब चलत है। अचानक कैसे आ गई बिटिया? काहे अम्मा, हमारा घर है, हम ना आई? अरे आ सकतू है, भले चली आयु। सुने अम्मा, वे घर मा हम कदम न रखब अब। अरे अम्मा, देवरान जेठान सब आवत आवत खाए बैठी हैं, हम बनाए बनाए दईत ना थकी गए। सब जने आए बैठ के खाती हैं, अकेले सब काम हम करी। यह कोनो बात है का अम्मा, हम नौकरानी आई? अच्छा हे बिटिया, चिल्ला ना ज्यादा, नहीं अबहिन सुनिहैं तोरे भौजी होरे तो खाना ना दिया है, भगाइन दिया है उल्टे पावे, जैसे तैसे चली जइहा अबहिन। अब हम ना जाबे ससुरे, जाने के नहीं अम्मा, चाहे जतना कह लियो, अब ना जेबे, जब तक छुट्टी है तब तक हम हियाँ रहिबे। हाँ हाँ बिटिया, ठीक, ना जाए, हियाँ रहो। हमार बिटिया का नौकरानी है का? आए 50 ठई सब जने बैठ बैठ खाना खाए, हमार बिटिया खाली मरे, अकेले काम करे, ना जाए बिटिया हो। और सुनो बिटिया, हियाँ 10-15 दिन रहो, एके बाद हुआँ जाओ तो अलग हुई जाए, अलग खाना बनायो, गेहूँ चाउर थरिया बर्तन सब दई दियाबे, तुम हुआँ लइके अलग रहे जाए, ठीक? हाँ माई, सही कहतू है। भौजी जौन नए नए बर्तन चढ़ावत है, रखे हैं, वह दे दी, हम लेते जेबे घरे नए नए जौन बक्सा में रखे हैं। और का, हमार बिटिया लेके जाई, महतारी के हर सामान में बिटिया के हक होत है, चाहे वह पतोहन के हुए, चाहे जहिके हुए। और का अम्मा, और मैं मोट मोट चांदी के पायल खरीदवा दियो, हमें किया नहीं ना है, पैसा नहीं रहे, चांदी महंगी है ये है। अरे तुम चिंता ना करो, कुल मिल जाई। अरे का होइगा बिटिया, कुछ देख लिहो का? अरे अम्मा, पीछे तो देखो एक बार मुड़ के। अरे भगवान, तू कहाँ से आ गई? हियाँ बैठ के किनारे सुने रही है, डेरवा दी, हम काम जानी कौन आ गवा। भाग हियाँ से, ऐसे सामने, जो बतलाए है तो। का हुआ सासू अम्मा? अत्ते दिन से हम कहित रहन पायल बनवा दिया, हमें खातिन तो नहीं पायल बनवा दिया, बिटिया खातिन तैयार होइ गई ना अम्मा। ए भाभी, ऐसी आओ का यार, तुम सुनतू है बैठ के एकदम। आई तो है भाभी, पहले अलगिया जाओ। अरे बर्तन लिहे जाओ। अरे भाभी, हमार यह मतलब नहीं रहा। अरे अम्मा, कही कही दिन के हम बर्तन लेके जाबे। काहे, हमार अम्मा खरीद के लेके आई रहे कि भौजी तुम लेके आई रहे? अरे चुप रहा बिटिया, तुम ना कहा कुछ। नहीं, हम नहीं लेके आए रहे ना, बूढ़े लेके आई रहे सब। सुना पतोहू, जितना तुम्हारो है बर्तन, उतना हमारो है बर्तन, सब तुम ही नहीं लायू। जाओ और लियो, हमार पंचन के नाम ना लियो, समझो कि नहीं? हाँ हाँ, जाओ जाओ, ना लेब तुम्हारे नाम। ऐसे कैसे बोल के चली गई अम्मा? हाँ, यही तरह बोल के जात। सुने के चक्कर में उल्टे मार चली आई। हाँ, एक हाथ में तो कहते रहे ना बोलो, ना बोलो। हाँ, तुमके खुदे चुप्पे सब कुछ दे देत, काहे ना दियाबे, दियाबे। अब कह रहे बाजारे लेके आई हैं सब बाल्टी सल्टी सब खरीद के बाजारे से, जो हमारे भौजी भौजी लगाए रहतू है। जाती रही नैहरे, नहीं जाए दीन आज। हाँ, बढ़िया करे अम्मा, हुआँ जइहें नैहरे कुछ मिले चाहे नहीं, 4 दिन हुआँ जइहें बैठे काम करिहें, जौन हुआँ काम करिहें वहीं करे। हाँ, और का। सुनो बिटिया, दामाद बाबू जौन पैसा कौड़ी दियावा करे, नहीं तो न दियावा करे तो मांग लियावा करो, मांग लियावा करो और रखे रहवा करो, कहू के बात ना सुना करो। और देवरानी जेठानी के ना दियावा करो, देवरानी जेठानी कहू को होती नहीं ना। हाँ माई, जानी तो नहीं होती कहू के। अरे ई को आही आ गई अम्मा? अरे जानतू नहीं ना हो का? नहीं अम्मा, हम नहीं जानत, को आए? को आए का, हमार बिटिया आए और को आए? तो अम्मा तुम्हार बिटिया हियाँ का करे आ गई? कैसे ना आवे, नैहर आए। हम तो नैहर ना आए गए। नहीं गए ना जाओ। तुम तो हमका नहीं जाए दिहे हो। ना जाए जब ना जाओ। चली जाइए तो हमार बिटिया को बनाए खवाई? तो इनके ससुर हमको है, हियाँ आ गई तो को खवाई हुआँ? अरे उनके सास है, ननद है। अब हमार सास है खोड़ही, हमार ननद आई है तो अब हम जाइब। अरे हम नहीं बना पाइत, नहीं खवा पाइत, रहिहो ना तो कहाँ जइहो? अच्छा भाभी, 4 दिन खातिर आन तो जइहो नैहरे? काहे ना जाबे? तुम्हार महतारी अतनी डाइन है, अतनी डाइन है कि का बताई। अरे तुम डाइन, तुम्हार अम्मा डाइन। देखो ननद, तुम्हार अम्मा बोले ना दिया है, अब कहन हम नैहरे चले जाए तो कहती नहीं जाए, नहीं जाए, हल्ला कइ के बैठी गई। कहन भौजाई ना रही तो को रही, भौजाई है दीदी ठाई। और इनके बिटिया बीतत तो बड़ा गुस्सा लागत है, और हमारे ऊपर बीतत तो बड़ी मजा आवत है। ज्यादा हमारी अम्मा ना बना, बताए दी ना। अरे हम तो अम्मा कहू के बिटिया ना आही ना ना। हमार बिटिया यही तरह आई, तुम जरो चाहे सुलगो। तमहू नैहरे जाइब, तुमहू चाहे जरो चाहे सुलगो। जाए ना अपने नैहर तो अपने बिटिया खवाओ, बनाओ, सब कुछ करो। ए अम्मा, कैसे ये ननद जी हमारी बोरा वोरा सब लेके आई हुआँ रखे हैं? अरे लेके आई हैं बोरा, तो हम अपने बिटिया गेहूँ देबे, चाउर देबे, चना देबे, दाल देबे, बर्तन देबे। हमार बिटिया अलग होइके रही जाए अपने ससुरे मा। ओ, हुआँ जाते अलग होइहैं जाए। जब सास ननद नीक नहीं रही है तो हम अलग चूल्हा जलेबे जरूर। अच्छा, हमारी तो सास ननद को तिनको नहीं नीक, हम तो चूल्हा अलग नहीं जरावे जाइत है बारे। का भर भर लेके अउतू नैहरे से मारे, जौन बहुत ओलरातू है। का लेके नहीं आती है, पूछो। सबको तो हम अपने नैहरे जाए जाए लेके गांजे हैं, तो तुम का लेके आई हो? सासू अम्मा, अच्छा बस कहने, अब तुम्हें मुँह में टेप चपकाए दिया भाई। तुम का चपका दिया हो? बनाए खवाउती नहीं, हियाँ आई रहे लड़ाई कचर कचर। अहे जा जे पतोहे आई, पतोहे आई, तब इन्हें खपड़िन पर चढ़ती हैं। आज हम जाए के रहिबे नैहर में, जाओ तो बच्चे भाड़ में जाओ। हाँ जाओ, जाओ, देखी कहीं जातू है, देखी तो है। जा ना जाबे, समझो कि नहीं? आज जाइत नैहरे, आज हम चली जइबे छुट्टी होई के, अब 2-3 महीना रुक के अइबे। अरे दीदी रुक जाओ, गलत फैसला ले रही है। काहे छोटकी, हम चली जाई हुआँ नैहरे तो तुमहू चली आए ना, तो वह भाग जाई नंद जौन हियाँ खाए आई है बैठ के। अरे दीदी, तुम्हार सोच गलत है, अबहिन चली जइहो, हमहू चली जइबे तो जौन बचा है सब लुटा देबे बिटियन का दई दई। अरे ताला लगा के ना जइहो का कि ऐसन चली जइहो? अरे ताला लगा चाहे जौन लगा, पर जौन बाहर रखा सब तो थोड़े ना कमरा में घसोर के रख जाब ना। जा दीदी, हमहू हाँ नहीं है। ठीक, अच्छा छोटका कहतू तो ना जइबे। हाँ सही कहतू, नहीं तो सब जौन बाहर बर्तन वर्तन है, वैसो कहत रही दई दे, अब बर्तन सब बोरिया लइके आई है। ना जाबे, नहीं तो जौन बचा कुचा है सब धर लुटा दई। हिये रहा जाई छोटका, तुमहू रहे, हमहू रहिबे, कोनो ना कोनो प्लान बनावा जाए कि भाग जाए। हाँ दीदी, चली का देखी जाए का करती हैं सासू अम्मा। चलो दोनों जने चली फिर से। चलो अच्छा चलित है। दीदी के बचा ली, नहीं तो बहिन जाती रही नैहरे। बिटिया, अरे अम्मा, ई का ये उठा लायू, सब बर्तन काहे लेके आयू? हम तो ना कहे कि बिटिया बर्तन लइ ले, मगर बिटिया बर्तन लइके जाते ही नहीं। ये देखो बिटिया, इमा लोटिया है, कुकर है, थरिया है, गिलसिया है, सब है, फ्राईदान व्राईदान सब है। इमा जौन नीक लागे तौन लइ लियो। अरे बिटिया, बोरिया लाइव है, कहाँ रखे बोरिया? अरे अम्मा, रखा है, पहले तुम बर्तन निकाल दो, तो फिर लइके आई, देखी कितना है सामान। अच्छा, ये देखो बिटिया कप, एहिमा चाय पिया करियो बनाए के। ये देखो, ये कउछिल है भात वात बनावे खातिर, लियो यही को लइ लियो। ये देखो बिटिया, कितना बड़ा गैस चूल्हा, एके लइ लियो, गैस वैस भराए के चूल्हा में ना बनावा करो खाना, यही बनावा करो गैस में, ठीक है बिटिया? और का अम्मा, हमार तो अम्मा सबसे नीक ही है। और का, हमका जाने का है, अबे रुक जाओ, और दई तुमका। ये देखो बिटिया, कितनी बढ़िया मशीन है, एकदम नई नई, 2-3 साल के भई, तुम्हार भौजी सिलते नहीं, वहाँ अपन ब्लाउज और सबके ब्लाउज सिल के पैसा कमावा करो, हमें खातिर सिल के ले आवा करे, ठीक है बिटिया? हाँ अम्मा, भौजी गुस्साई तो ना? अरे गुस्सा चाहे भाड़ में जाए, हमका का करे, हमका अपने बिटिया के दिए का तो दिए का है। देखो बिटिया, फोन सैमसंग के रहा, 1.5 लाख के रहा, यही को लइ लियो फोन वोन, तुम्हें लगे रहत नहीं ना, टूटा फूटा लिहे हो, यही का लइके जाओ और पतोह का ना बतायो, रख लियो चुप्पे ही के बैगे में। अरे अम्मा, जब तुम दे रहे हो तो डरना किसका? ला, हम ऐसन ऊपरे रखे रहे, को कही आए हमका। हाँ, यही भी तो बिटिया बोला कर पूरा हक के साथ। देख बिटिया, कुछ औरो दई कि अत्ते न दई? ए अम्मा, बुरा ना लागे तो एक चीज और मांगी लाई तुमसे। अरे मांग मांग बिटिया, आज तोरे खातिर सब कुछ माफ है। ए अम्मा, कहीं तो पायल तो नहीं देवा, चलो कौनो बात नहीं, मगर एहमा जौन झाबम जत्ते बर्तन रखे सब धरी हमका दई दे। अरे बिटिया, तनी से बात में कत्ता सोचतू है, लइ जा सब धरी लइ जा, हमका का करे, लइ जा सब चीज, कौन हम खाना बनाइत है। ए अम्मा, तुम कतनी प्यारी, हमका इतना सामान दई दे, हम तो बहुत खुश होइ गए, हमार सास देख के हमका तो पूरा फूले न समाई। और का, अलग होई के जाए बिटिया के सास का दिया हो, अकेले रहे अलग, चूल्हा जलायो, वही के साथ में ना रहे, ठीक है? ये सत्ती सामान दी ना, अपने सास के साथे रहतो तो अत्ती सामान ना दे, ठीक है? अलगे चूल्हा जलाया जाए, हियाँ जाए के बाद, समझे कि नहीं? ऐसे गैस पर सब दई दी ना बर्तन वर्तन। हाँ, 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 अम्मा भूल गए रहा, ठीक, अच्छा, अलगे रहिबे, देख लियो, फोन करके बतइबे। हे भगवान! अरे अम्मा, ये कुकुर के लाज नहीं लागत का, जौन ही आई अत्ते सामान लेके जाए खातिर, अत्ते मेहनत से हम बजे खरीदन रहा, सबको देखो लुटाए दे रही। जौन पर सब धर इनके कुकुर के बापा के रहा है, और नहीं तो का तुम्हारे बाप के रहा है का, आए बताओ तई। अरे नंद, तुम तो समझो, जौन मार भौजी के दिल में दरार बन के खड़ी है, अत्ता सामान लेके जाइए, तुमका सुहाइबो ना करी, देख लिहे। देख ले, हम बता देते ही कि दो तीन गुना तुम्हारा सामान ना हेरा जाए तो हमसे कहे दोबारा लौट के। अरे हम पचे सोचन कि अबे चली जाई, हम खइबे तो हम मोटा जाइबे, ब्लाउज व्लाउज सब ढील हो गई, आए के पूरा खूने पिए ले रही, देखो इनका। हाँ, जैसे आई चोर लूटे हियाँ। तुम कहाँ पहुँच गई जब वही के लगे, कहीं के थप्पड़ कैसे मार दिया तुम? रुक जा, तुमका भी बताई। बड़के दीदी, इनका पकड़ो तो, सासू अम्मा का, इनका हम लाई जाए ना देवे इतनी सामान, समझो कि नहीं आते, जैसे बाजार से लेके पूरा खरीद के लेके आई, 2-3 हजार के सब सामान है, 10-15 हजार के। हैं अम्मा बचाओ। पहले बताओ सामान लेके जाइयो कि ना लेके जाइयो, सही सही बता दे चुप्पे, नहीं तो तुमका हम कस के मारा, बता दे रहन। बहुत तुमका देख ली नंदरानी अउती है, हियाँ रहे तो सब सामाने लेके चली जैसे लाती ना खरीद के रखी। चुपचाप बता दियो हाँ कि नाही। अरे भागो भाभी, तुम्हारा एको सामान लेके ना जाइब, जा रहन तुम्हें सामान पर थू करी थू। तुम्हारे यहाँ सामान हम बहुत खरीद सके थे, जा रहन, एको सामान तोरे लेके ना जाइब, बहुत घमंड है ना तोरे ऊपर। चुपचाप पतरे रास्ता निकल ले, समझो कि नहीं, अब दिखाना पर रही से, चुपचाप भाग जाओ। जा रहन तुम्हारा सामान छोड़ के, बहुत अम्मा बनतो है ना। और तुम सासू अम्मा अगर रहा है तो बिटिया के रोके ना, बताए देत। अरे बिटिया रुक तो, कहाँ चली जा रही? जा, जा, दोबारा लौट के ना घर ही है, समझो कि नहीं, नैहर में कदम ना रखे, नहीं पाँव काट लिया तुम्हारा। भाग यहाँ से जा, कुकुर कहूँ के चमारी। ओए है बूढ़ा बिटिया चली गई, चली गई, ओए होए ले ले। हमका तुम नैहर नहीं जाए दिहो रही, तुम्हारे बिटिया के हम भगा दी ना, जब जब आए तुम्हारे बिटिया के हम भगा देब, समझो कि नहीं। तो दोस्तों, हमें इस वीडियो से यह सीख मिलती है कि जो ननद रानी आती है, सब कुछ लेकर चली जाती है। अगर वही अच्छी हो, कुछ रखे यहाँ पे बचा कर रखे, कुछ लेकर ना जाए तो बहुत अच्छा लगता है, पर कुछ लेकर जाती है तो गुस्सा लगती है। तो दोस्तों, कोई कोई नंदी रानी अच्छी होती है, कोई कोई बुरी होती है। तो हमने इस वीडियो को मनोरंजन के लिए बनाया है, कोई गुस्सा मत होना दोस्तों। आज के लिए बस इतना ही, फिर मिलते हैं अगले नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय हिंद, thanks for watching, bye bye दोस्तों।